अरे दखिनहा, तू आई गयू? हाँ ललका जिज्जी, का करी? कलिया मोटका जिज्जी कह रही हमरे भतीजे के बर्थडे है, चले क नैहरे हमरे, तो उहे सोचन कि ललका जिज्जी तैयार भई कि नाई, चली देखी। अरे का तैयार हो के बहिनी, 8 दिन से तो कहत रही कि चले क है, चले क है, लेकिन आज सुबेरवा मिली, एको दाई कहबे नाई की कि चलो तैयार हो ललका, चले क है। अरे जिज्जी, काम धाम और आवत वहीं भुलाई गए होइहैं नैहरे जाए क है। हमरे सब ही बैठा जाए, अब वो जब अइहैं कहिहैं तबे चला जाई। सही कहा थी जिज्जी, अपने मन से तैयार होइके चले तो बुराई है। आज 3-4 दिन से कमवे निपटावत रह गए कि चली जाबे तो कुल घर के काम परा रह जाई, लेकिन जिज्जी आज पूछबे नाई की। देखा थी, सुबेरे में सूत के उठन, नहाए धोए के कपड़ा लत्ता छाँट के फैलाए दिहन, तैयार होइके जाही खाली रहे। लेकिन मोटका जिज्जी आज कौनो भौवे नाई दिही। अरे ललका जिज्जी, हमहू कुल कमवा ओरुआ के तब आए ना तोहरे घरा। कहें दोनों जनी चले क है तो चली राय पास ले लिया जाए। का बतावा जाए, अपने मने तैयार होइके जाओ तो नाई ठीक है। बताओ, ये एक्को आखर नाई मोटका जिज्जी आज कह पाई कि चले क है दोनों जनी तैयार हो। अरे ललका बैठी हो, दखिनहा बहिनी तू कब आयु? हमसे बनवारी से होइगा झगड़ा बहिनी। कहन लाओ ललका दखिनहा के बताई दी कि नाई जाए क है। देखत हूँ पहिर ओढ़ के बैठन, सब बेकार होइगा बहिनी। कहन हैट खरीद के लायन, चश्मा लेके आयन कि नैहरे जाए क है, भतीजा का बर्थडे है। लेकिन बनवरिया दहिजरा क पूत पहले में बवाल कइके बैठा। तब जिज्जी सुबेरवा मिली तो नाई बताई कुछ। तब नाई ललका, तब तो हम हैटवा खरीदे जात रहन जब तू भेटान रही। सोचन जाई चश्मा उश्मा खरीद लाई, तब तैयार होइके तोहरे सबके बताई। जाओ जिज्जी, हमरे तो सब जानी कि रिसियाई गई। दोनों जनी से मिली, लेकिन आज जाए खरती जब नाई कहू। अरे नाही दखिनहा, तोहरे सबसे रिसियाब पई? तब जिज्जी तोहरे नैहरवा वाले का सोचिहैं कि बहिनी नाई आई। चाहे जौन सोचें, का करब। 60 दिन से फुलौरी भय रहन कि नैहरे जाए क है, नैहरे जाए क है, लेकिन कुल चौपट होइगा बहिनी। यही कहा थी बड़की जिज्जी, खुशी से तो हमरे सब बौरान रहन, तोहार तो भतीजा रहा। का बताई बहिनी, रोज भतीजा हमरे फोनवा लगा के कहे, बुआ तुम्हें सबसे पहले आवे क है, लेकिन हम सबसे बदियो में नाई जाए पाएन। भौजी लगाए रही, भैया लगाए रही, अम्मा लगाए रही फोन, लेकिन बनवरिया दहिजरा क पूत मोबाइलिया लिया रहा, आज फोनवे नाई उठाइस। हमार दोनों बहिनियाँ कब्बे नाई आके पहुँची हैं, लगाए रही फोन रहिए में से कि जिज्जी आवत हियो, लेकिन ना हाँ कह पाएन, ना नाही कह पाएन, बनवरिया वाली मोबाइलिया छोड़ लीस। अरे हमरे बहिनिया के वैसे वो अहमियत नाई है, जैसे हमार बहिनिया कहत ही यहाँ जाए क है, तैसे ले जाके पहुँचाए दिए थे उनके सब। अरे सब एक्के मेर नाई हुआ था बड़की जिज्जी। हमरे तो आज खाना नाई धसी जिज्जी, हमें इतना खुशी रहा, बहुते खुश रहन कि आज मोटका जिज्जी के नैहरे जाए क है। वह हलिया हमरो रहा दखिनहा, खुशी के मारा पागल रहन, हाली हाली काम धाम कुल ओरुआवत रहन। अरे सब काहे इतना दुखी है? नाई गवा गए तो नाई गवा गए, बिहान कौनो ओर घूमे चल दिया जाई। अरे घूमे में और नैहरे के बात और कुछ है जिज्जी। नैहरे पहुँचती खातिरदारी हुआ, सब औतिन भेटाए। वहाँ कुल अलगे मजा आवत, सखी सहेली मिलतीन। अरे का बताई ललका, हमरे जियरा से पूछो का बीतत है। हम तो नाई गए, चली गए, लेकिन उनहू का अपने बहिन बहनोई के यहाँ जाए कहिए तो नाई जाए दियब। हम जाब ना उन्हें जाए दियब। बताओ ललका, जब वो जानत रहे कि नैहरे जाए क है आज, तो उन्हें बवाल करे के जरूरी रहा? के समझावे जिज्जी, जब अपने से कुछ समझिए नाई है। और भतीजवा हमरे कहे रहा, फुफ्फा तुहू का आवे क है, ना दहिजरा क पूत अपना गए, ना हमें जाए दिहिस। अच्छा ललका, तो अब हम घरे चली था, तैयार रहियो, कहूँ बिहान घूमे चले क है। अब भागो बहिनी, ये दू जने सलकट कहियो बैठा है, जौन आज बैठी। हाँ बहिनी, तनिक तनिक बात पे दोनों जने झगड़वे हुए लागत है। जिज्जू के तो तनिको क्षमता नाई है सहाय का, जैसे बड़कनू कुछ बोलिहैं तैसे चढ़ लिए थी मूड़े पे। चलो दखिनहा, हमरे सब आपन काम बूत करा जाए, उनके दोनों परानी लड़ें और चाहे झगड़ें।